हो जहिया से चल गइला छोड़ के तू हमके, जिंदगी भइल सुनसान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी मोर रानी हो चंदा, कैसन बानी मोर रानी हो। ई सिर्फ कहावत है कि अच्छे लोगन के साथ अच्छा होत है। हम्मै देखत हो केतना स्मार्ट, केतना सुंदर, केतना अच्छा है, लेकिन हमरे साथे हमेशा बुरे होत है। लड़कियन के बढ़िया रहत, बैठे बैठे बोर होत हुए तो केहू के लगे मिस कॉल मार दिए, बस घंटा 2 घंटा ऐसे टाइम पास होइ जात है। हमरे लोग लड़के होइए भइया, हमरन के खूबसूरती और अच्छाई नाई, हमरन के कमाई देख जात है। आज तो हद्दे होइ गए, हमरे लड़कवे हमरे सपना में आए रहे, कहत रहे, "पापा हो, जीव छोट ना करो, ट्राई करा करो, मम्मी जरूर मिलिहैं तुहैं।" उनके माई राजी होइ गए रहिन शादी करे का, लेकिन हम नाई तैयार भयन। उनसे के शादी करी, हम तो फुलगेना से करबै। बाद में समझ पायन कि वो फुलगेनवे खातिर राजी होइ गए रहिन। हमही बात गड़बड़ाई दिहन रहा, हम समझ नाई पायन। हम कहन, "चुरैलियो तुहसे बियाह के करी?" होते करते कौनो मेर हाथ गोड़ जोड़ के वन्हा लाइन पे लायन तो ओकरे दादा पटरी से उतर गए। वह कहे लागे, "गुड़ई नाई मिलत है।" बहुत समझायन, हम कहन कि देखो, गुड़ मिला बड़ी बात नाई है, अच्छा व्यवहार, साफ नियत, नेक दिल और ईमानदारी मिले का चाही। गुड़ तो पंडित का 100-200 ज्यादा दे दियो तो मिलाई दियत है। कुल कमी घरहू वालन के नाई है, हम्मे लागत है फुलगेनहू में कुछ कमी है हो। फोन करे रही, कहिस कि रोटी बनाइत है, रोटिया बनाई ली तो अब्बे फोन करित है। 8 दिन से इंतजार करित है, तब से फोन नाई आवा है। लागत है सिलेंडरवा फाट गवा का? हियाँ भुकभुकी चढ़ा है और तुहें मजाक सूझा है, आय? कल्लू यार, रिसिहा ना परो यार, हमहू आपन अनुमान लगायन है हो। मने झिनकू देखत है यार हो, चमेलियो के बियाह तय होई गए हो। हमरे नसीबिया इतना खराब है, चमेलिया के बियाह तय होई गए यार। हाँ यार, चटमंगनी पट बियाह, यही 32 तारीख का तो शादी है ओकर। 32 के महीनवा नाई होत है, चूतिया बनावत हो तू हम्मे। अरे यार, 30 के महीना है, 2 दिन और जोड़ लेव, हम 2 तारीख का है यार। हाँ तो यस कहो ना, लड़कवा का करत है यार? अफसोस। अरे उ अफसोस तो अब जिंदगी भर ओका करे के है, कहे के मतलब ओकरे अलावो कुछ करत है जीवन यापन करे खातिर। ए भइया, बताइस तो है कि प्राइवेट कंपनी मा मैनेजर है, लेकिन हम्मे भरोसा नाई है, लेकिन हम्मे यकीन नाई है। काहे से कुछ लोग बियाहू पढ़ाई पढ़त हैं, बियाहू नौकरी करत हैं। ई का, एकर का मतलब है यार? अरे तै जानत नाई है यार, कुछ लोग यह मेर होत है ना, जब तक बियाह नाई भय है तब तक कहूँ वो कंपनी के मैनेजर है, कहूँ कंपनी के फोरमैन है, कहूँ ऑफिस मा जॉब करत है, कहूँ बैंक के एम्प्लॉई है, और जैसे बियाह भय तैसे घरे बैठ जात है। हाँ, हाँ, तब का, ऐसे छेदियो तो बम्बई महिया बताई दिहिस, कहिस हमरे बप्पा पूरे गांव भरे में सबसे बड़े आदमी हैं। अब इहै कुल सुन के एक मिली बियाह कइ लिहिस, जब ओका घरे लाए तो देखे छपरा पकराइन नहीं। कहे लाग, तू तो कहत रह्यो हमरे बप्पा गांव भरे मा सबसे बड़े आदमी हैं। तो लई गवा छेदिया, अपने बप्पा से मिलाइस, कहिस मिल लियो, झूठ नाई बोलित है, 105 साल के है। यतनी लंबी आयु के आदमी, यतने बड़े आदमी हमरे पूरे गांव में केउ नाई है। बताओ कैसे कैसे लोग हैं यहाँ। अच्छा उ सब छोड़ो कल्लू भाई, ई बताओ, जब फुलगेना कहिन कि रोटी बनाई ली, अब्बे लगाइत है, अब 8 दिन होई गए, उ नाई लगाइस तो तुही लगाई लियो ई। झिनकू यार, तुहसे छिपावे के तो है नाई कुछ, जनते हो हमरे पास पैसा कमी तो है नाई, बस मौके पर नाई है यार, मोबाइल मा रिचार्ज खतम है। हे, हम तो कहत रहेन ना, हुए 1000-2000 तो फोन पे, गूगल पे पे डार दे यार, बाद में तोका डार देबे यार। अरे यार कल्लू, पहिले तू काहे नाई बतायो? अबहीं के थोड़े देर भय है, एक मिला का ट्रांसफर कई दिहन यार, कुल है ट्रांसफर कई दिहे, 50-60 रुपया बचा है यार। एक काम करो, उतने भेज दे यार, कम से कम कुछ है परा रहा है। बहुत बड़ा जल्लाद है ई। 40-50 नहीं छोड़ी चाहो पानी भरे का। वतना तै भेज यार, चलित है केहू और से कौनो जुगाड़ लगाइत है। साला पहिलवई के जमाना ठीक रहा, एक ठो कबूतर जियाइ लियो, गटई में चिट्ठी टांग दियो, पहुँच गए सनेसा हाल चाल। अब आजकाल 239 डारो, सर्र से 28 दिन बीत जात है, जानी नहीं मिलत है। पता करे क है मोबाइल के आविष्कार किए करे रहा। कुछ कह भले न पाई, लेकिन उनके मेहरारू से जवन मेर चुंगली लगाइब न कि उनके पछवाड़ा लाल होइ जाई। ई साला जब से गूगल पे फोन पे चला है, खाता मा 1 रुपया नहीं बचे पावत है। बेमतलब सब भूजे रहत हैं, वह कहिहैं हमरे में डार दियो, वह कहिहैं हमरे में डार दियो। और हियाँ जीरो बैलेंस के खाता, उहो बेचारा सोचत होई केकरे पाले परा हन हम। कब्बो छठायो समासे बोहनी नाई होत है बेचारे के। भौजाई, ए भौजाई, हयू हो? काव हुए रे, काव तोता फारे है? मने ई बताओ, तू भौजी हुओ? अब ई कवन बात हुए रे तुअर? मने कवन बात हुए, हम भौजी का बोलायन है ना। जेल और जमानत का झंझट ना होत ना तो हम तुहें तो हम मिनटों में खर्च कइ ढारित। भौजी नाई ही, गई खेते भूसा भरे। तोहार तो शकल देख लीत है तो दिन खराब होइ जात है हमार। कहाँ गए रे? का रे जाहिल जपाट आदमी, ई कवन तरीका हुए बे? तुअरे दादा माई इहे संस्कार दिहे हैं तोका? रहि गयो तू बैले यार, हम झिनकुआ का बोलाइत है, अब उ लड़िका है तो कवन मेर बोलाई वका? अरे साला बनवारी से धोखा, पैंट गिर जात है हमार। अरे पैंट नाई गिर जात है, पॉइंट गिर जात है, पॉइंट। एक काम कर, तै मुद्दा पे आओ, तै बताओ उन्हें का करे हेरत ही बे? बनवारी भैया, इज्जत से सम्मान देबो तो सम्मान पइबो, नाही तो अपने दाई अब्बे करियजा दुखाए लागी। गलती होइ गए प्रभु, गलती होइ गए महाराज। ई बतावा जाए का करे हेरत हो मोटका देवी का? अरे इहे पूछबे रहन कि ईंटा का करे गिरवाइन है। काहे, तोहरे करियजा पा गिरा है का? तू यार हौ बड़े नीच आदमी। नाही, हम सब जानित है। बहुत जन के पड़ोसी अगर ईंटा गिरवाए लिए तो संझा खाना नहीं हजम होत है। वही मही के तू हुओ। अपने से तुलना ना करते तो बड़ा नीक रहा यार। हम यह से पूछत रहन कि जैसे काम बूत करैबे करबो, मनई हेरबे करबो, तो हमहू ऐसे तिया सत्तिया रहन। सबका 300 रुपया दिहो तो हम्मे 250, घर का आदमी हुओ। अरे अरे सुखे, तो यही मेर बतावे के चाही यार, तू पहिले काहे नहीं बतायो हो? अरे तो तू पहिले काहे नहीं पूछे हो? देख मनई का तो हम्मे काम हइये है यार। सुखे रहि जाए तोहरे हियाँ, उहो तोहरे बात पा। भौजी के बात पा चाहे रहि जाई हम। तई सारे दोगला है। वैसे बनवारी भैया काव बनी यार? शौचालय बनवाएब यार, बड़ी समस्या होत ही सबेरे सबेरे मैदान जाए मा। एक दाई शौचालय तो प्रधान खाई गए। अच्छा। हंस ना यार, बिना बात के तू खीस बघारता है तो खोपड़ी झनझना जाता है हमारा। तुहसे तो बातें करब बेकार है, तुहसे बात करे जब हाथ मा होए सोटा। कहाँ जाती है भैया?